अरे रहा दे, धोवे चला, पोछ लिया वहीं। ला, पोछ ले। अरे। हमरे मिला पर पोछे का? चला चुप मार के, तो जड़ात बा, हमरे मिला बा, इनका मारे न एकदम, चला जल्दी। काव कही, 12 साल के कुंभ के मेला लाग बा। हमरे अम्मा बाबू जात हइन, हमहू जाबे। देखी आज हइयवा काटू बर्तन अबहीं माज भइन कि नाय, उनका कहे कुंभ के मेला चले के बा, और देखात नाय अहिन अबहीं। चली देखी पहिले जल्दी धाई वाई लिए। अरे हम बहुत जड़ाबो करत कुंभ के मेला में कहत हन। हाँ, एक मारा कुल धइ ले साल वाल स्वेटर उटर कुल बढ़िया का। अरे वही नथी कथरी भर ले है बढ़िया दमदार वाली। चला तही देखित है। हम तो तैयार होइ गए है, एकदम रेडी होइ गए है। चली देखी कहाँ है। का हो, ये बर्तन घसत रहबे? कुंभ का मेला हमका नहाए चलत बा। अरे जब अरे अम्मा बाबू जाता ही, और वो 12 साल के कुंभ के मेला है। हमका ताई त यही कुंभ भवा, इहे बर्तन धोई, लोटा धोई, टाटी धोई और भदेली माजी। कौने कुंभ में तू परी यहाँ? अरे दिन भर बर्तन नहीं मजबे, हमका मेला ले चल के कुंभ के देखा के लाओ, हम नहाए चलब। नहाए जाबू? और का? और घरा कितना दिन में एक दिन नहात हो? तू कुछ ना करा, हे इहे बा बाल्टी और इहे बा नलका, और हम भर देई, यही 10-20 लोटा नहाए ल्या। तू तो भगवती धरा, हम तो रोज नलका से ही नहाई था। तो का तू अब गन्धौरा पानी में नहाए जाती है कुंभ? चुप मार के चला, बर्तन वर्तन ज्यादा घसा ना, जल्दी धो चला, हाथ वाथ धो ले चला। मारे यहाँ तू तो एकदम तंग कइ दे है, बर्तन माजे के कहूँ, फिर कहत यहाँ हमें कुंभ नहवावा, तो भैया हो, अब का बताई भाई। अरे भाई, ना ज्यादा देर ना करा। जब इनसे भगवान हार गए हैं, तो हम तो इंसान है। जय तेरे। दिन भर ये हाथ रख, भागत जल्दी चला। अरे, तू तो मारत है, एकदम पीट के बहाई देती है। अरे रहा दे, धोवल चला, पोछ लिया वहीं। ला, पोछ ले। अरे। हमरे मिला पर पोछे का? चला चुप मार के, तो जड़ात बा, हमरे मिला बा, हमका मारे ना, चला जल्दी। जल्दी आवा। अरे जल्दी उठवा, उठवा, लेते लेके चलते हैं। एहमे का भरे यहाँ ईंटा पाथर? अरे कुछ नाई ना, वही अथी, वही हमार कपड़ा लत्ता बा, बस अथी साल होए, बस और कुछ बा ना। इहे ले फोर पकड़ा। ए, तेरे चला। एतना गहुर ना, ना गहुरा जाता है। चला जल्दी, जल्दी। अरे कुछ खाना साना खवाई दे के रहा हमका। खाना वाना खवा, जल्दी चलते हैं। मैं मेलवा खतम हो जाए, काव करबा, जल्दी, जल्दी चला। अरे जल्दी, जल्दी काव चली, बिना खाए चली ना जात बा। अरे चलते हैं, अब तक खाई ली है। इतना धीरे धीरे चलता है, रच्ची चलते ना है, हम नहाब कहिया, जल्दी जल्दी चला। अरे तोहरे नहावन में आग लागे, हमका तू ट्रैक्टर समझे, हाँ? तोहरे गोड़े में आग लागे, जल्दी जल्दी चला। कुल लाद दे, हाँ, खानो नो ना खवाऊ इतना सबेरे। का हम कुल खाए के आया ही? चला चुप मार के जल्दी जल्दी। अरे तुहका नहाए के तन तनी लाग जाते, और तुहका कौन पता बाटे हम एक कचरे बोझा लादे हई। चुप मार के चला तो बताए जल्दी जल्दी। अब बस। ई कहा था, कहूँ खनवा खवाए दे तू हमका। अरे चलते अब होटलवा खवाए दिए है। हमरे लाग बा बड़ी थकाई, यही पेट देख के। अरे जल्दी चलते, तोहरे आग लाग बा, भूख लाग बा। भगवती काटू, चला जल्दी। अरे 3 दिन से खाना ना खाए है। अरे राम, हम का कही, ऐसे तो एकदम जियर हो गया। जल्दी चलते, नाहीं नहाए कब जाए। अरे तोहरे नहाए के भक्खन पर है। हमरे जान ले भूख, तुम्हारे जान ले हमर मिलाए गया। चला चुप मार के बवाई होटल में खवाई था। खवाई देबू? हाँ, खवाई दे, चला जल्दी। हाँ, चला। चला। चला जल्दी से। आ जाओ भाई, आ जाओ, 20 रुपए में थाली, आ जाओ, 20 रुपए में मछली भात, मछली भात, फटाफट आ जाओ, फटाफट आ जाओ, आ जाओ। यार, आज हमार भोजनो न बिकी का? का भैया, कै रुपया प्लेट खानवा खवावत हा? भैया, 20 रुपया थाली है, भोजन भर थाली, पेट भर के खाना खाओ एकदम मन से। काव काव है भैया? भैया, जौन तार इच्छा उहे मिले, मटर पनीर है, मुर्गा मछली है, दाल चावल है, सब कुछ है एकदम। भाई, हम नहाए जात हई महाकुंभ। अच्छा, महाकुंभ मेला जो 12 साल बाद लागत बा? हाँ, तो वही 12 साल बाद जौन लागत बा, उहे वाला भोजन हमका द्या भैया। तो एक काम कर, तू दाल भात खाए जा। हाँ भैया, हाँ। अच्छा, ठीक है, दाल भात। दुकान है हो। लावा गठरिया उतरवा ले ना, तू मारे है, उबिया ले है, का बताई हम। भैया, हे डिब्बो पर धई दे का? धई दे, धई दे, कौनो दिक्कत ना, धई दिया। का हुआ, भले आए मजून बा? अरे भैया, छुआ ना, जवन बा, उहे बहुत सही बा। जान ले, हालत खराब बा भैया। अरे का कही भैया, एकरे तो आग लागो, जल्दी एका पलेटा दे। राजू ने के सामान धई दिया यार, हमरे पे जान पड़े, तोर ज्यादा परदेस कमाए हुआ जो ना है। अरे भैया, बैठा अच्छा जा। ले, एका हरियन धई दिया था, भाई लावा, हमरे पेटवा में भूखान बा। अच्छा काम कर, हमरे बिल उठा। लगत है जैसे 90 किलो के इनके पेट में ए, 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 एक काम कर, हमरे बिल उठा। यार, कौन, ये काम कर भाई, बिल उठा तो बताई, पहले उठा, फट से उठा। ए भैया, खानवा खाए न देबे? तू खाना खाबे के खाना खाई है? हम खाब। तू उठा। उठा, उठा, उठा। ओके पैसा लागत, उठा। बहुत जला के मेर बाटे। तू खाबा ना? हाँ, हम खाब। दाल भात? दाल भात। अच्छा। No, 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 no. ला, पहले, पहले फटाफट खाना खा जो ना है। अरे बौरालू, पहले अबहीं छुएन ना, पहले नीक लाग गा। नीक लाग? अरे हमार खाना नीक रहे जौन बाटे, हम दू ठी मनई लगाई बनावे के खाना स्पेशल। अरे एक आध कवर मुँह में जाए तो तबे बताई नीक। हाँ, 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 खा, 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 खा। कैसे है भैया? नीक बा। का हो? के खरोल दिया? राजू, तू बासी खाना खवावत हा, कहा तहा गरमा गरम ताजा है, ई 3 दिन का ही गंधात बा। राजू, नहीं के बासी खाना नहीं भैया, अभी सुबेरे हम खाना बनवाए जौन है। भैया, ई खाना निक नाहीं ना तोहार, तुमका हम पैसा वैसा दे न पाई। ई सब ना भैया, खाया पैसा दा, हम झोरा वोरा दे नहीं भैया, पहले पैसा दा हमार। नहीं, पहले पैसा, हमार पैसा पहले, हमार पैसा दा पहले, हम खा लेबा, 20 रुपया पहले पैसा देंगे, तब देंगे, ये खाना खाए हमार। पहले पैसा दे। कहत रहे तोहरे आग लागो, आग लागो, लेकिन तू माने ना। पहले पैसा 20 रुपया दे, ओके बाद जा। खाए, खाए परी रही तोहरे। चलिए, कुंभ मेला नहा जोन बाटे, खाए लिए पैसा दे, हिम्मत ही नहीं, पहले पैसा निकाला। आज बासी खाना कुछ ना। खाए हैं। हम दू ठी मेहरारू लगाए, दू ठी मजदूर, दाल, भात, चावल, सब्जी सब बनाए हैं जोन बाटे, ताजा बढ़िया खाना, पैसा 5000 दी थे उनका। बताओ, बताओ हुआ, खाए लेबा तो कहबे, "ए, ए, ए, ये नहीं ना।" सड़ा सड़ा खाना खाओगे, कहबे कि हम तू पहले हमारे 20 रुपया निकाला, बड़े भाई, निकाला। जा। झोलवा लाइ ला, चला, अब हमार झोरा ना मिले। आवा दिन। झोरा तो ना मिले, पैसे निकाला, तू जा। दे दे, हाँ, तो दे। हाँ, 20 रुपया लावा। झोरा ना मिले। दे दे 20 रुपया। पैसा लावा, फट से पैसा लावा। लावा, मैं और गाहकी देखे का, तो भी ना आया जो ना है यहाँ। दे दे, के 20 रुपया हे ले, लाई। तुमको भगवती धरे मारे है, एकदम जीव कचाई लिए है, हे ले। हमार जल्दी पैसा लौटावा। 50 रुपया। देखा, इतना देर मार मारी करे आ रहा है। भैया, पैसा लौटे ना, जा तोर सब यहाँ से। भैया, दे दे 20 रुपया। नहीं, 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 पैसा तो न लौटे। अब तोर सब ये सब जा, इतना देर ले हमें भुकवाए डारे हैं, पैसा लौटे ना, जा तोर सब यहाँ से, जा। अरे, तो इसे चोर लागत है। अपन बैग पकड़ा पहले जल्दी से, ना दिए बोल कर, लेकिन निकला, निकला। आग रहे, आग लागो, हे ले पकड़ा मुड़वा का। ये कुंभ मेला नहाई जौन आए। हाँ, नहीं, तू मुड़े दही की ट्रैक्टर से लाद दे रहा हमका। चला, निकला यहाँ से। काज नहीं, कहाँ, कहाँ से एक, एक मनई सुबेर दर्शन हो गया जौन बाटे। हुआँ न जा भैया, हमरे होटलवा में जा, हे भैया, अपने रस्तवा। जा, यहाँ से निकला। चलिए नहाए। तो का भगवती मारा। ए, हमका मारू ना, ये चली जाइए से। 20 रुपया दे दे। चली जा, तब तो चल ला। हमका कुंभ के मेला नहाए के बा, बस, और हम जानी त नाय। तुमका इहाँ कुंभ के मेला नहाए के बा। 350 किलोमीटर वह दौड़ाऊ, 350 किलोमीटर वह दौड़ाऊ, और वह होटल बासी भात खवाऊ। सारे हमरे इहाँ मलेरिया, डेंगू, दुनिया चिकन होइ बा। अरे, 50 ठे रुपया देवाए दिहा, फिर फालतू का खाना खा, खाना खा, मार ना दे रहा, बर्धमान खान क्यों का करें? जल्दी चला, बस हमका कुंभ के मेला नहाए बा त नहाए बा। इहाँ लागत बा हम कुंभ पहुँचत पहुँचत हमार सुध रोटी तरही सब होइ जाए। अरे भाई, जरा चुप चुप बोल रे, मारे है जीव कचाए ले है, तो यार जब से निकरा है ना, अब सगुना बोला चलत है। जान लिया कि हमार जब तेरही होइ जाए, पूड़ी सूड़ी सब खाए लेई। हमार गोड़ ना धरे के तोहनन गोड़ में बथात बा। अरे जान ला, हमें चक्कर आई गया, चक्कर आई गया बहुत जोर से। जल्दी चला। हमरे चक्कर आई गया, चक्कर। अरे तुम्हें का बे हो? अरे, ये तो जैसे लागत बा, अब का होई? अरे मोरी माई रे, सफवाई बंद होइ गए। का बताई, कहूँ ये नलका वलका ना देखत रहती पानी। लागत एकरे हइये काटे मिर्गी आवत रहा, यही रहिए में आवत रहा का, लावा ये जूतवा निकाल के सुहाई का। अरे ये दहिजरू जूता पहने हैं कि? का कही? एकरे तो होश चेतना नहीं, यहू से होश चेतना आवत बा। लावा यही कंडी वंडी मनई कहत, कंडी वंडी से का सुहावता बुठे। अरे मोरी राम रे, काव कही, लागत मर गे का? हमका कुंभ नहाऊ ना रे राम रे। अरे रे बूढ़ा, अरे हम तो झोलवा भुलाई गए, हम अपन झोलवा लाई ली। यही मरा भगवती का तू, हम चली जाब लाई के अपन झोला।